कहो हे दुलहिन, बुरा ना माना त एक ठो बात कही। अरे जीजी, कहा तू ना, एहमा बुरा माने वाली कवन बात बा? देखा बहिनी, जवन हमें कहे के रहत हम मुँह पर कही थी, आड़े वालते कही थी ना। हमरे बात बुरा लागे त माफ कइ दिहो। अरे नाही जीजी, बुरा उरा ना लागे, तू कहा जवन कहा। ई कहत हई बहिनी, गाँव देखत हई सबका मनसेधू देश परदेश कमाए जात हैं, तो बहिनी तू काहे ना पठउतू अपने मनसेधू बहरे कमाए का? हाँ बहिनी, तोहरे बियाहे के 2-2.5 साल हुअत बाटे, अब तोहार मनसेधू यही घरहिन बैठा है, न कहूँ कामे करे जाए, न देशे परदेश कमाए जाए। यइसे बहिनी घरहिन में बैठा रहिहैं, तो तोहरे सबका खर्चा पानी कैसे चले? अरे हाँ बहिनी, अबहीं मान लिया दुइये जने है, बिहान का दुइ से तीन हुआ बा, तीन से चार हुआ बा, चार से पाँच हुआ बा। और का जीजी, अब महंगाई यही तरह के बा जीजी, बिना कमाए वालन के गुजारा नाहीं होत बा, जे नाहीं कमात बा ओकर कैसे गुजारा होए? ऐसा बा ना जीजी कि तू सब जनी आपन आपन फिकिर करा, हमरे सबका फिकिर करे के ताईं हमार ससुर जी अबहीं जिंदा हैं। अब बहिनी तू तो बुरा मानी गई, अब बुरा माने वाली बतिये कहा दिया हो तो बुरा ना मानब हो। बतावा, हमार मनसेधू कमाए जाए, चाहे घर में बैठा रहे, चाहे जवन करे, तोहरे सबसे कौन मतलब? का तुमसे हमरे सब खर्चा मांगे जात है कि कहियो मांगे गए है कि हमें ई दे दिया दीदी, हमरे ई नाई ना? मांगे तो नाई गए रहू बहिनी, अबहीं नाई मांगत हो, होइ सकत बहिनी यह दशा रहत मंगइन का परी जाए। और का बहिनी, तोहार ससुर केतना रुपया कमा के धई देहे हैं कि उनका रुपया न खतम होए, एक ना एक दिन तो रुपया खतमे होए। और नाही त का, तोहार मनसेधू एतना दिन ले नाय कमाने, चला ठीक बा, लेकिन कम से कम अब तो पठावा, अब तो जाके दुइ पैसा कमाए। हे देखा जीजी, ज्यादा दिमाग लगावे के होए तोरे सबका ना, तो हमरे दुआरे जिन आवा करा। आपन आपन दिमाग अपने घरे लगावा। हो देखा, एतना अच्छा हमार परिवार बा, एतना अच्छी हमार सास है, एतना अच्छा हमार ससुर है, एतना सब हमका मानत जानत है, और तू सब जनी आए हो चिट्टा भिड़ावा। कल हम हमरे दुआरे से हट के चलिन जायु, कह दिया था। ए नहीं तो। अरे बहिनी, तू तो फुरै बुरा मानी गई। यहाँ आ बहिनी, सच्चाई कहब सबके चुन्ना लागत है। ए हटा जीजी, ऐसे मने कुछ समझाए बुझाए कौनो फायदा ही नाहीं ना। ए नहीं तो, जे खुदे ना अपने भविष्य के बारे में सोचे चाहत बा, तो तू अपने सब का करे फालतू परेशान है। हाँ बहिनी, सही कहती है दखिनहा। और जब ये खुदे ना अपन भूत भविष्य कुछ सोचती है कि आगे चल के का हुए, तो हमरे सब का करे फाय फाय मरी। बता रे दखिनहा, मनसेधू कमाए हमरे सबके अटता ही नाहीं ना, ये बुढ़ऊ कमाए जियती हैं। अब बिहान का कुछ घटे बढ़े, कुछ इनका खरीदे के मन कहे, ना कोनो चीज ले के मन कहे, तब कैसे हाथ फैलावे जइहें? मनसेधू कमात है तो अपन दावा रहत है कि हाँ, हमार मनसेधू कमात बा और हम एका लइ ली, ओका लइ ली, इहाँ खर्चा कइ दी, हुआँ खर्चा कइ दी। और का जीजी, बुढ़ऊ कमाए कवन दावा? लेकिन देखा, घोर कलजुग बा जीजी, घोर कलजुग। हाँ बहिनी, बेटवा के बैठाए हैं घर में, बेटवा पतोह, और बुढ़ऊ खुदे बौराई गवा है। ई ना कि पठावे बेटवा कमाए, दुइ पैसा लइके आवे, बिहान का हारे गारे कामे आवे। चुप रहा तू जीजी, कुली घरे वैसे हैं, देखत ना हो कैसे कहत है, हमार सास बहुत अच्छी है, हमार ससुर बड़ा अच्छा है, हमार घर बड़ा नीक बा। बतावा बहिनी, हमरे सब आही इनके घरे आग लगावे, कहत है ना आग लगावे आए हो। चला जीजी, उड़ाई दिया खूब के, खूब उड़ी लिया ससुर के कमाही पे। जौने दिन रुपयवा खतम होए ना, वही दिन अखिया उज्जर होए, तब पूछियो, तब मिली इनसे। वही दिन तब पूछबे करब बहिनी, तब कहब कि ललका अब का हाल बा। सही कहा बा बहिनी, पटीदारी केहू खुअतिन ना। देखा, आए रही हमरे घर के जायजा लिए। और जब हमार ससुर खुदे इतना रुपया धरे हैं कमाई के, और खर्चा पानी कुल दियत है, तो कौन जरूरी बा हमरे मनसेधू कमाए का? अरे बहिनी, सोचत है कि हमरे सबका मनसेधू जाए जाए परदेस कमाता है, इनका मनसेधू घरे बैठा है मजे से, और अच्छा खासा इनके सबका घरों गिरस्ती चलत बा, तो देख के जलन न होए। ऐसे जरी मारा सब जनी। हाँ, तो ये सब ऐसे जरबू, जितने जरबू उतना ही हमरे कुल घरे खुश रहब। इतनी अच्छी हमार सास, इतना अच्छा हमार ससुर, इतना अच्छा हमार मनसेधू। का करबू जरि के जेठानी हो, जेठानी हो, हमरे मनवा कई मिलल परानी हो, हो हमरे मनवा कई मिलल परानी हो। का करबू जरि के जेठानी हो, जेठानी हो, हमरे मनवा कई मिलल परानी हो, हमरे मनवा कई मिलल परानी हो। दुलहिन, ए दुलहिन। अरे अम्मा, आइ गयू। कब्बा से हम तुहिन का तलाखत रहन। ऊ के धुकता है दुलहिन? हे अम्मा, हे लाव बरवा झाड़ दे तहार। आ तिनची मेकअप वेकअप कई दे। अब भागते हो दुलहिन, यह बरवा चाहे जवन झाड़ दिया। अब मेकअप फेकअप का हम करबे? जवानी में मेकअप नाई किहन, बुढ़ौती में चलब मेकअप करे। अरे त अम्मा, तोहरे जवानी में मेकअपवइ ना एतना चला रहा, त का करबू? अब चला बाटे, अब करा। अरे नाही दुलहिन, कुल हमका ना नीक लागत। ओहे, तीन टिप सेंदूर लगाई दिया, टिकुली लगाई दिया, काजल लगाई दिया बस, और क्रीम फ्रीम हम नाई लगाइत। अरे अम्मा, लगउबू त एक दाईं नीक लगबू। अरे पतोहिया, वही दिन त कहत रहे हमरे मेकअपवइ नाई ना, कुल नैहरवा में भुलाई गए है, त ई कुल कहाँ पाए है? अरे अम्मा, तू ना जानती हो, तोहार बेटौनू बाबा से कहिन ही, त बाबा एटीएमवइ दइ दिहिन उनका, कहिन जा बेटवा निकाल लावा पैसा, और जाए के लइ लिया जेतना तुहे सामान खरीदे के होए। त वनही त लइके आए हैं हमरी ताई कुल सामानवा, चाटो लाए रहे, चाउमीनो लाए रहे अम्मा, पिज्जा बर्गर लइके आए रहे। अच्छा, हाँ अम्मा, रुका खोल के देखाई केतना नीक नीक सामान बा। बहुत महंगा महंगा सामान अम्मा, 400-400 का, 300-300 का तो क्रीमिये लइके आया है। ये बुढ़ऊ छिन्नी गाड़ू बौराई गवा है। बतावा, अब्बे हम मांगी थी पैसा कि दे दिया जाई दवाई ले आई, तो इनके बुढ़ंचू के नाई निकरत। अब बेटवा पतोहू के एतना मन बढ़ करत है, पैसा निकाल के दे दे होते तबो ठीक रहा, एटीएम पकड़ाई दियत है। रुका, अब्बे बुढ़ऊ के हम खबर ली थी। अरे का भाई अम्मा, का बरबराती है? कुछ नाई दुलहिन, कुछ बरबराती नाई है। ई कहत है ले जाए का कुल धरा अपन सर सामान अपन लगायो। अब ई सब हमका नाई नीक लागत अब। हे अम्मा, ऐसे काम ना चले, हम मानब ना अम्मा, अपने लगाउब तो तोहरे लगाउब, जानियो। अरे दुलहिन, आज हमार मूड ना सही बा, बिहान उहान लगायो, जाए का कुल ले जा धरा। ठीक बा अम्मा, घरे आज आवे आज बुढ़ऊ दहिजरू पुतऊ त इनका खबर ली थी। अरे का भवा मलकिन, काहे आंधी तूफान भय है? ओहो बुढ़ऊ, बुढ़ौती बियरी एकदम सठियाई गवा है का? दिमकवा तोहरे स्क्रू ढीला है गवा? काहे का मलकिन, ई उल्टा सीधा बोलत है? अबे हम उल्टा सीधा बोलत हई? कोहो, काहे तू बेटउवा के एकदम मन बढ़ कई दिया था? मान थई पैसा दिया था, ठीक बाटे, का करे एटीएम कार्डवा दई दिहा। अबे पता नहीं कितना पैसा निकाल के लावे खर्चा करे। अरे नाही मलकिन, हमका अपने बेटवा के ऊपर पूरा विश्वास बा, जेतना जरूरत रहे ओतने निकाले, वैसे ज्यादा ना निकाले। कोहो हम कही थी, केतनी रुपया तू कमाए के भर ले आ बैंकवा मा की जिंदगी भर ले चले, एक ना एक दिन तो खतम हुए। अब मान लिया कौनो गार अवसान आ जाए, कौनो दिक्कत परेशानी हो जाए, तो काहे तू कुल रुपया फुकवाई दिया था? अरे मलकिन, लड़िका हुआ खाए खेले दिया, उड़ाई दिया बाप के कमाही पे, फिर आगे जवन हुए तवन देखा जाए। का देखा जाए बुढ़ऊ, तब मुड़े फात धई के रोउबा। अरे मलकिन, कभो पॉजिटिव सोच लिया करा, हरदम निगेटिव सोचत। बुढ़ऊ, तू कहियो हमार बात माने है कि आजे मानबा? जा, करा अपने मन के। हे बुढ़ऊ, हमका दवाई लावे जाए बा, हमको एटीएम कार्ड दिया, दिया एटीएम कार्ड, हम अपने लगे धरी बताई। पगलाए गए है मलकिनिया, का करबी ताई एटीएम कार्ड? पैसा निकाल पाबू एटीएम से? हाँ, हम निकाल लेबे। अरे निकाल पाउब तो कौनो दिक्कत ना, दूसरे से निकलवा लेब, अपने पतोहन से निकलवा लेब। लावा हमें दिया। पगला न मलकिन, एटीएम कार्ड हम रखे है और वैसे रखे रह दिया। अब तुमका दे दिया, फालतू पैसा उठाए देबू, हमरे लगे रहे तो हमारा पैसा सुरक्षित बचा रहे। हाँ, हाँ, देखत नाई है, रोज हम क्रीम, पाउडर, लाली, लिपस्टिक खरीदत है, साड़ी लहंगा खरीदत है, और रोज चाट, चाउमीन, गोलगप्पा खात है, पैसा खतम हो जाए। उ छिन्नी गाड़ू बुढ़ऊ हमका दे दिया था, कुछ पैसा बचा रहत है, और नहीं तो हमका लागत बा कुल फुकवाए देबा, अपने बुढ़ौती कुछ ना रखबा। मलकिन, तू ज्यादा दिमाग ना लगावा, और एटीएम फेटीएम हम ना देब, जानू, जा अपन काम करा। उखड़ पड़ा बुढ़ऊ, जौन मर्जी तवन करा। हमार मलकिनी ना सबके कहे कहे माई के झूठे भड़की रहथिन। अरे बेटवा हुए, पतोह हुए, शान से रहत हैं अच्छे से। अब जौन खर्चा पानी लागत बा दई दियत है, वहू में इनका परेशानी हुअत बिया। ए नहीं तो अपने बेटवा के पतोह के इतना परेशान है, दूसरे के होतिन तो का कहतिन। अरे, का भा डॉक्टर साहब, चेकअप करे के बाद में सब पता चल गया ना, सब ठीक ठाक बा? डॉक्टर साहब, नॉर्मल डिलीवरी के संभावना बा? का भा डॉक्टर साहब, कुछ बोलत काहे ना यहाँ? सब ठीक त बा? नहीं, नहीं, कुछ ठीक नहीं है। इनकी प्रेगनेंसी में बहुत दिक्कत है, इनका ऑपरेशन करना पड़ेगा, इनकी नॉर्मल डिलीवरी हो ही नहीं पाएगी। काहे का डॉक्टर साहब, कवन कमी होई गे बा? अब कैसे बताएं हम आपको क्या हुआ है, बस इतना समझ लीजिए कि नॉर्मल डिलीवरी में बहुत खतरा है इनको, या तो ये बचेंगी या फिर इनका बच्चा बचेगा। अरे डॉक्टर साहब, तब ऑपरेशन ही कर दिए डॉक्टर साहब। तो ठीक है, पैसे का व्यवस्था करो आप लोग, पैसा जमा करो काउंटर पर और इनका जल्दी से जल्दी ऑपरेशन हम लोग करें, नहीं तो इनकी जान को खतरा है, ऑलरेडी खतरा है। ए माई, चल जल्दी दादा से कही के पैसा निकलवाओ और लाइके जमा करी जल्दी, हमरे मेहररुआ का ऑपरेशनवा हुआ है, नहीं बचे ना। बेटवा, हम दुलहिन के लगा हई, तू जा अपने दादा से पैसवा निकलवा के लेके आवा। ठीक बा माई, तू इनका देखियो, हम जात हई। चलिए आप लोग अंदर चलिए। 5 साल के बाद हमार पतोह खुशखबरी सुनाए बा। अस्पताल लइके गवा है सब जने कब्बई से, सबेरहिन के गवा हुए, लेकिन अबहिल कौनो खबर नाय मिली। कौनो खुशखबरी मिलत तो जाइत बजारी से लड्डू वड्डू लाई तो गाँव भर मा लड्डू बंटवाई। पहिल पहिलौठी हमरे नाती होई जाए तो पूरे गाँव में लड्डू बंटवाउब और सोहर गवाउब, डीजे बजाउब, खूब धूमधाम से अपने पोता क बरही कराउब। दादा, हे दादा। अरे बेटवा, आइ गया, का भवा? कुछ खुशखबरी मिली? दादा, तोहरे पतोहिया के बहुत परेशानी बा, नॉर्मल डिलीवरी ना होइ पाई, ऑपरेशन करिहैं डॉक्टर। ऑपरेशन होए? दादा, ऑपरेशन होए और डॉक्टर साहब कहे हैं तुरंत लाइके पैसा जमा करा, जल्दी ऑपरेशन होए, नाहीं तो इनके जान का खतरा बा। ए दादा, फटाफट एटीएम निकाल और चला पैसा निकाल के हमका दिया, 1.5 लाख रुपया लागे। 1.5 लाख रुपया? हाँ दादा। अरे तो बेटवा, 5 साल तोहरे बियाहे को होई गवा, और 2-2.5 लाख रुपया तो हम धरे रहन बैंक मा, ओहमा तो पैसवा खतम होई गा होए। हमरी जान वही दिन चेक कराए रहन, 2-3 हजार बाय। हे भगवान, अब का होए बाबू, अब कैसे हमरे मेहररुआ का ऑपरेशनवा होए? हम का बताई बेटवा, हमरे खुदे ना समझे में आवत बा कैसे। अब का समझे में आए बुढ़ऊ छिन्नी गाड़ू, यही मारा कहत रहन कि बेटवा जाए दिया परदेस कमाए। आज बेटवा परदेस कमात हुअत, दुइ पैसा बटोर के धरे हुअत, तो आज दिने कामे आवत। अब केकरे आगे जाबा भीख मांगे? अरे तो मलकिन, अब जतना हम कमान रहन, वतना हम खूब इनके सबका खवाएन पियाएन, खाइन उड़िन, तो का जिंदगी भर की ता इनके सबका हम कमा के धरे रहन? जा दादा, तू ही तो हमका रुआ कहा बम्बई कमाए ना जा। अरे तो बेटवा, तोहार मेहरारू नई नई रही तब कहत रहन, अब तू एकदम से मनई बदल दिहा, दोबारा नावे ना लिहा कमाए जाए का, तो हम काव करी? कुछ अपनो तो दिमाग लगावे के चाही। जा बाबू, हम जानत होइत ऐसे तू जवाब देबा, तो हम तोहार बात माने ना होइत, तोहार बात मान के हम पछतात हई। करे सारे, अब जतना कमा रहन कुल दिहन तो, अब का तोहरे पूरी जिंदगी एक ताई तुहे हम कमा के धई दिया बा? अब काव करी दादा बतावा, 1.5 लाख रुपया जमा करे के बा, रुपया ना जमा होए तो हमरे मेहरारू का ऑपरेशन न होए, ओकर जीव चला जाए, हमार मेहरारू मर जाए, तुहे अच्छा लागे? अरे बेटवा, ई काव कहत ह? कहा तो चली एक आध बीघा बेच दी, कराए दी ऑपरेशन पतोहिया का। हाँ बुढ़ऊ, अब इहे आ, कमाई नाई जाए दिहे बेटवा का, बेटवा पतोह बहुत जोगावत रहे। अब खेती बाड़ी चला बेच दिया, बिहान का काव खइहैं, चला जौन उन्हन का बा, सिरजे बनाए है, उहे फूंक के बैठा। तब तो कहत रहन बेटवा जाए दिया कमाए, तो जाए नाई दिहा हा। हाँ मलकिन, सही कहत हऊ, आज कमाए जाए दे होए बेटउआ का, तो बेटउआ दुइ पैसा कमा के धरे हुअत बटुअर के, और कामे आवत आज दिने, और जौन हम कमा के धरे रहन अपने सबके बुढ़ौती में कामे आवत हारे गारे। अच्छा ए दादा, अब तो जौन किहे है तौन किहेन है, अब हमका दिमाग बतावा कौनो, पैसा के व्यवस्था करा, अपने मेहरारू का ऑपरेशन कराए दी, अच्छे से जच्चा बच्चा सुरक्षित बची जाए, ओकरे बाद हम खुदे अब घरे न रुकब, अब तोहार कहा न मानब। अब जहाँ डिलीवरी भय हमरे मेहरारू, तहाँ हम बम्बई भाग के जाब। ए भैया, ये बुढ़ऊ अब का बतइहैं? चला हम 1 बीघा खेत गिरव धई दिया थई। हाँ, 1.5 लाख में गिरव धई दिया थई। अब तोहरे मेहरारू के इलाज कराए दी भैया, ओकरे बाद जब जाए बम्बई कमाए तो धीरे धीरे भरी दिहा, अपन खेत छड़ाई लिहा। हाँ माई, ई दिमाग तो सही लगाए है। चल माई प्रधान खिया और पैसा ले और उनका जमीन गिरव दे। आवा बेटवा, हमार कहा माने हुआ तो आज ई दिन ना देखे के सही कहत है माई, अब तुअर कहा मानब, दादा कहा ना मानब। सही बात बा भैया, बेटवा चाहे एकलौता हुए चाहे कई ठी हुए, उनका अपने पैर पे खड़ा हुए दिए के चाहे। बाप के लगे चाहे जितनी संपत्ति रहे, चाहे जितनी धन दौलत रहे और चाहे जितना रुपया रहे, अगर बेटवा नाय कमाता है तो बाप के संपत्ति कितना दिन ले चले? अरे हाँ भैया बहिनी, बताओ कितना दिन ले चले? यही लिए भैया बहिनी जरूरी बा कि चाहे जितनी धन संपत्ति होए, अपने लड़िकन का अच्छी शिक्षा दिए के बा, अच्छे से पढ़ावे लिखावे के बा और अच्छा रोजी रोजगार उनका करे के बुद्धि दिए के बा, ताकि अपने ऊपर डिपेंड रहे, अपने ऊपर अपन खर्चा, अपने परिवार के खर्चा निभावे के हिम्मत ही रखत रहे। हाथ जोड़त है भैया बहिनी लोग, हमरी खान शिक्षा अपने लड़िकन का जिन दिया जाया, ना है तो जवन दुर्दशा आज हमरे परिवार के हुआ बा, वही दुर्दशा तोहरे सबके हुई। बाकी हाँ बहिनी, बाबा के बात ध्यान से सुन लिया जाए और समझ लिया जाए। और आज के वीडियो जेका जेका नीक लाग होए, उ प्यारा सा एक कमेंट जरूर लिखे।